अरे मोर माई रे माई, देखत है दखिनाही, देख ले तनी, कैसे बैगनवा फरा बा, देख दखिनाही देखत है। अरे हाँ हो हो, ललका जिज्जी देखत है कैसे फरा बा, करिया करिया गदरान गदरान दादा, एतना बड़ा बड़ा बैगन फरा बा। हमरे तो देख कर लालची लागत है ललका जिज्जी। अरे दखिनाही, तोरे ललचिए लागल बा, हमार तो मन कहत बा कब जाई तोड़ के लइ जाई, कलौजी वलौजी बनाए खाई नीक के। तोरे तो इहे, हमरे तो एकदम मुँह में पानी आवे, मन कहत कब तोड़ के लइ जाई, लेकिन देखे मोटकनी के, उ भैंसिया बताइस नाहीं मोटकनी, गजननवा खाली अपने ही खाए जानत ही, दिए नाहीं। देख तू देखे, हमन के फरे तो कहीं बताई नाहीं, अपने मोटकना बताई दी बड़ा। का कही ललका जिज्जी, ई बड़की जिज्जी करवा हुआ। जा बड़की जिज्जी, यस नहीं करी दादा, मोटकनो भैंसियो सही खाती ललका जिज्जी। और ना ऐसे गरियाओ तबे नहीं गजननवा भैंसियो के। आपन कौनो चीज बताए नाहीं जनती। और देखो हमें लोग के कैसे रही तो कैसे ओरहन दी है कि बताई नाहीं, हमरे फरा दिहू नाहीं, अपना बताई दी, सही कहती ललका जिज्जी, मोटकनी कम नाहीं, खाली खाए जानत ही, हमन के होई तो काव काव निहार दही, अपना दई दी, जैसे लागत भैंसियो नहीं के कम ही भला ये। अरे तब का दखिनाही, ते मतलब मोटकी के ना कम ना समझ भैंसिया के, उ खाली खाए जानत ही, मतलब एतना कुल बैगन फरबा कहीं दो चार ठो दिहिस कि हलो कलौजी वलौजी बनाए खाली, अरे कहीं अखियम लगावे के नाहीं दिस, कलौजी तो दूर के बात है। जाए और रोज कलौजी बनाए वाले अपना खात ही भैंसिया, लेकिन यूं ना कि चला एक ठो कलौजी दे दिया, एतना हमरे उठत बैठी थे। जाई तो ओकरे घरा, हमन के घरा सब्जी बनी पनीर वनीर तो आग लेके जाई भैंसिया के कटोरी, लेकिन आपन दिए नाहीं जानत, उ कम कंजूस ना समझ मोटकनी के। हाँ, तब का ललका जिज्जी, वे कम नाई है सही। हमन के कौनो चीज रही तो मीठ मीठ बोल के करेजवा में घुस के लई लेती है ललका जिज्जी। वो बड़की जिज्जी लेकिन आपन नाई दिए जानती हमार बड़की जिज्जी। जाओ दादा, यस है हो ललका जिज्जी, बड़की जिज्जी हमरे लोग के। इनसे तो लागत दोस्ती वोस्ती तोड़े के पड़ी दादा, ये खाली खाए जानती, खवावे नाई जानती है ललका जिज्जी। आ जाओ दखिनाही, केवन से दोस्ती रखे चाहत है मोटकना से, हम तो कहिए सोई कहीं भैंस से छुटकारा मिले हमें, वह आवत ही बार बार घरा हमरे कान के चिपके। हम तो सोची से दूरे रहे, वो हमसे तबे नीक है भैंसिया नहीं के। आई जाती कौनो चीज बनत है तबे आवत ही मोटकना, ऐसे दिखाई पड़ती नहीं दरिद्रिनियों। सही ललका जिज्जी, अब इनसे मोटकना से दोस्ती सही बात है तोड़े पड़ी। अब भाड़ में जाए इनसे सखी सहेलन, हैं, खाली खाए जाने खवावे ना जाने दादा। और हमन के खाए थे तो सहेली बन जाइए, देखे तो दुश्मन बन जाइए, हम तोड़ देब। जा बना इनके घर दुआरे ना, हमरे घरे अइहे तो देब। जाना तू ललका जिज्जी, अभी एक कटोरी चीनी लेके गई, दिही नाहीं मोटकना। अब अइहे मांगे तो देब नाहीं, और भेज देब बिहान करो कि जा चीनी नहीं मांग ला उनसे। ये सब यही दादा, जब उनसे अपन एक ठो बैगन नहीं बर्दाश्त, हम का चीनी बर्दाश्त, इतना महंग के आती कि नहीं ललका जिज्जी? हाँ, हाँ, तब करे दखिनाही, मांग लिए, सही बतिया, मांग लिए। अच्छा ललका जिज्जी, तो हमरे तूरे आई तो गएन, और कहूँ ऐसा ना हो कि भैंसिया आई जब मोटकनी तो हमन कहीं दादा अगर एक दाईं चढ़ गई ना तो ऐसे हमन मर जावे। और मना कहे तो तू ले नहीं का करे, तू भी चलो नहीं बे आई जाई तो एको करम छोड़ी नहीं ललका जिज्जी, इतना जान ले भैंसिया। अरे दखिनाही डेरा ना, उ गजननवा सोती बा, घोड़ा बेच के परी बा, खाना वाना खाई से दोपहरिया परी बा, गएन ओकरे घर में देख के आने बलाए लाई के, तो नजरिया पड़ गई, देखते कैसे फरा बा, लेकिन दिस नहीं। और तू लेता हूँ, हम तो जाते तू के लई जाब, कलौजी लौजी बनाए नीक के और खाबे सब्जी उब्जी, बड़ा नीक लागल के सब्जी बनावे से प्याज व्याज छोड़ के लसम के हुआ था, तो बड़ा नीक लागत है। तोरे को तो हम तो तूर के लई जाबे। अरे ललका जिज्जी, तो हम काहे नहीं तूरब, मने फ्री पाए तो डामर पी जाई, ये तो बैगन हो ललका जिज्जी, काहे नहीं तूरब? हमहू तूर लिए थे, का जात बजे नाई मोटकनी जागा दिबा, तो तूर लिए थे एक झउआ हमहू, और तू तूर ले ललका जिज्जी, लई चलो, आई जइहे तो देखा जाई, जल्दी तूर के भाग चले से पहले मोटकनी जान पावे। हाँ, हाँ, दखिनाही सही कहते, तूर ले मोटकनी जान पावे से पहले, चल तूर के, और खावा दे बनाए बनाए के नीक नीक, चल तूर ले जल्दी से। हाँ, हाँ, ललका जिज्जी तूर ले। अरे ललका जिज्जी, लेकिन बहुत बड़ा बड़ा बा दादा, बैगनवा माने के परी नहीं। और 8-10 ठो तूर ले जे बहुत हो जाई ना। अरे दखिनाही तूर ले जेतना मन कहे वतना, कौन है कि पैसा लागत बा। और अभी नु मोटकनी सूतत बा, जान नहीं पाई, मना खा चाहे जेतना तूर ले, बतिया ना, जल्दी से तूर ले। हाँ, हाँ, ठीक बा ललका जिज्जी, तूरत हई हम। तुहू तूरी लियो, हमहू तूरत हई। हाँ, हाँ, हम तो तूरते ही, तहू तूरा अपन काम कर, हमहू तूरत हई, जल्दी से लेके भाग चल। चल रे दखिनाही तूर भे, चल हम तो तूरी भेन, हम रख लियन मुड़ब झउआ, चलते नहीं तहू जल्दी से तूरी के। अरे हाँ, हाँ, ललका जिज्जी, बस दुई ठो तूर ली, होई गए, चलत हई। हाँ, हाँ, जवन करे के बा जल्दी कर। चलो, चलो ललका जिज्जी, हमहू तूर लिहन, चलो जल्दी निकल चलो, इससे पहले मोटकनी भैंसी आए पावे, चलो। हाँ, हाँ, चल दखिनाही। अरे का हो ललका जिज्जी, काहे मुँह बावत ही, चलती नहीं से पहले मोटकनी भैंसे का जननवा आई जाए। अरे दखिनाही, पिछवा देख रे, देख पिछवा। का ललका जिज्जी, का पिछवा देखी, मने सांप वाप आई का? चलती नहीं बहु मई भैती। भैंसिया गजननवा मोटकी आई जाई, बस ही रह जाऊ। चलो जल्दी से। दखिनहा भतार काटो, तनी हरियन देखो त अब्बा बतावत है मोटकना, और जो निहारत है तहार कमाई खाती, तनी देखो अब्बा बतावत है तुहे, रुकी जाओ, रुक जाओ, तुहे छोड़ब नहीं, दखिनहिया चिमरहियो। अइया ललका जिज्जी, बताई काहे नाई दादा कि मोटकनी खड़ी बाटी दादा, एतना कुल हम बोली गयन। हाँ, हाँ, दखिनहा नहीं के, सुनो तब ना बोली, भतार काटा तू अपने झोंके कब से, मने हम सनकारत है, तू सुनत है। अब आइए बताई वो मोटकनी तुहे। मने तोहरे लोग के शरम हया मने बाय डरवर की नाई रे चोट्टिनियन नहीं के? तोहन दोनों के मने आदत कहिया छुटी है? जैसे तोहन है, ऊपर से हमरे ही चोरावत ही, हमें देखो जैसे मोटकी गजाननवा भैंसिया खात ही, इनके लोग भतार काटो लोग। तोहरे लोग का छोड़ब नाई, तोहरे लोग जैसे आदत से मजबूर होइ गई चोट्टिनियन लोग। इतना मेहनत से हम लगाए रहन कि मने कलौजी लौजी बनाए खा, तोहरे लोग खातिर लगाए रहन भतार काटो लोग, आज तूर तूर लेके जाते, छोड़ब नाई, रुक जा, बतावत है, तुम्हें दखिनहा तुम्हें पहले मारब आज, रुक जा। अरे नाही नाही, हमार बड़की जिज्जी, मारा वारा ना दादा, हमार बड़की जिज्जी है, बड़की जिज्जी कलौजी खाए के बड़ा मन करत रहा। हमार बड़की जिज्जी तो कहेन चली तूर लाई बड़की जिज्जी में के दुई चार ठो। हमार बड़की जिज्जी, दुई ठो बैगन खती ना मारो, गरियाओ हमार बड़की जिज्जी, जाए दियो दादा, बेइज्जती ना करो हमार बड़की जिज्जी, नाई गाँव भरे मुँह देखावे लायक नाई रह जाओ हमरे बड़की जिज्जी। हाँ हाँ, हमार बड़की जिज्जी, दखिनहिया सही कहती बा हमार बड़की जिज्जी। चार चार ठो बैगन में तो तू है बड़की जिज्जी, कवन तहार पूरा पेड़वा उछिन कइ दे हमार बड़की जिज्जी, बेइज्जती ना करो हमार बड़की जिज्जी, नाई बा गाँव में जाए के मुँह देखावे लायक नाई रहो हमार बड़की जिज्जी। चार ठो बैगन खती ले लिहू आम दादा बड़की जिज्जी, अगर पैसा ले लिहू, लेकिन बेइज्जती ना करो हमार बड़की जिज्जी, जाए दी हमरे लोग के। अच्छा, अबहिन तक हमें गरियावत रही मोटकी भैंसिया गजानन, अब हम बड़की जिज्जी होइ गए। अब बड़की जिज्जी बड़की जिज्जी नाई रही, अब हम भैंसिया रह। तोहरे लोग के आज हम बिना कूटे छोड़ब नाई, रुक जा भतार काटो लोग, आज छोड़ब नाई बिना कूटे तोहरे लोग के हम, चाहे जवन खाओ। अब पैसा का ले, पैसा ना लेबा तो लोग के बेइज्जतियो करब, अब गाँव भर में मुँह देखावे लायक छोड़ब नाई, आँख दीदा कुल तोहरे लोग के फोड़ब आज, रुक जाओ। अरे ललका जिज्जी, लागत बा आज मोटकी भैंसिया छोड़ी नाई हमार ललका जिज्जी। हाँ रे दखिनहिया, सही कहत है दादा, कान कौने नक्षत्र में का मोटकी भैंसिया हमें कहि दिए रहे दादा, आज छोड़ी नाई, आँख दीदा फोरी फिर दादा, अब का होई हो दखिनही? अब हम का बताई ललका जिज्जी, छोड़ के भगबो तो कौनो फायदा नाई बाई, मारी तबो हमार बड़की जिज्जी आज, आज ही बड़ी मोटकी भैंसिया छोड़ी नाई ललका जिज्जी, चाहे जवन उपाय कइ दियो। सही कहत है दखिनहिया, नाई छोड़ी आज भैंसिया, आज तो दादा करिया और यहाँ तुरबे करी। हे सुनो, आपस में खुसुर फुसुर बंद करो। और मोटकी भैंसिया बहुत तोहरे लोग हमें गरियाई, मने बताओ, हमरा ही खेते में बैगन तुरत ही, हमें कितना गरियाई, मने हमसे मांग लियो तो दो चार ठो दे दियो, लेकिन तोहरे लोग इतना इतना हमें काची ज्यादा आड़े अंते मुँह पे मीठ मीठ और आड़े अंते इतना इतना, अब तोहरे लोग के छोड़ नाई भतार काटो लोग, रुक जाओ, बिना मारे छोड़, ऐसे मनबो नहीं, बिना मारे छोड़, रुक जाओ, बचे तोहरे लोग हमरे मुँह कस। अब तू दखिनहा, तुम्हें तो पहले मारब आज हम। हे सुनो बड़की जिज्जी, ज्यादा बनाओ ना, जाने कि नहीं, चुपाई मार के अपन बैगन ले, हमन के जाए दो, हाथ लगाए भर ना, नहीं बहुत बुरा होइ जाए बड़की जिज्जी। बुरा, बुरा तो अब होइ गा है, अब बुरा अब होई, बिना मारे आज छोड़ब नाई तोहरे लोग के, बुरा होइ गा है, अब बुरा नाई होई, बाकी रुक जाओ, बचत है लोग हमरे मुँह का से। अरे मोर माई, ललका जिज्जी मार डारिस दादा मोटकनी। रुक जा ललका भतार काटो, रुक जा, तू बताओ थे, रुकी रहो। अब बोलो, अब बोलो रे भतार काटिन, अब बोलो, फिर देखाई परबो हमरे पिछुआरे, हमरे खेते बारी, बताओ। अरे बड़की जिज्जी, छोड़ दियो दादा, बड़की जिज्जी, अखिया दीदवा फोड़ दियो, अब हमें आवे लायक कहाँ छोड़ी? दखिनहिया जिंदा है रे, जिंदा हो तो चल दादा, अब हमरे आवे लायक कहाँ रहि गयो? नाई छोड़िस मोटकनी, मुँह देखावे लायक गाँव भर में, दखिनहिया जिंदा है तो चल, नाई लहसिया के उठाए के बलाई ले जाए खत्ती रे, दखिनहिया चल दादा। भतार काटो लोग, इनके लोग के आदत बहुत खराब है। अब लहसिया जाए चाहे जौन मन तवन जाए, इन लोग के आदत छूट जाए बहुत। मने बताओ, हमरे पेड़ में तुरत ही हमारे कैसे कैसे गारी देती इनके लोग के भतारे, कमाई खाए खाए हम मोटान है, इतना इनके लोग, वो हमें मोटकी गजाननवा कहती। अरे यार, आज पाई है भाई भर के, जाके तो जिंदा है तो मरी गए हैं इनके लोग। अरे ललका जिज्जी जिंदा है, ललका जिज्जी चलो दादा, हथवा गोड़वा टूटी गए दादा, अब आवे लायक नाई छोड़िस मोटकी गजाननवा भैंसिया। आज से रिश्ता नाता खत्म हमारे ललका जिज्जी इनके से दादा, हमें छोड़िस नाई कहूँ कहे। चलो ललका जिज्जी चलो दादा, आज तो हाथ मुँह देखावे लायक नाई हो गाँव भर में, चलो दादा का हुई अब। हाँ रे दखिनहिया सही कहत है, चल मुँह देखावे लायक तो नाई छोड़िस हमरो, आज से ही मोटकनी भैंसिया गजाननवा से रिश्ता नाता टूट गया भतार काटिस। आज के बाद ते हमरे घरे देखाई ना पड़े भैंसिया नहीं के, नहीं तो आँख दीदा फोड़ दीस चार ठो बैगने खत्ती। चल दखिनहिया जिंदा है, चल दादा हम तो कहीं मरी मरी गए, चल। हाँ हाँ हमारे ललका जिज्जी चलो।